ना तो तू आपन जा, सबको मजा करा ना। कहाँ जाब? फालतू जिन बोले। कहाँ जाब? चाहे जहाँ जा। बेटवा तो है ही, जा। बेटवा है तो जैसे फरमान आ वैसे रहा। नेटवर्कवै नहीं पकड़त है, का ठिकाना देखो यहाँ रहे। कहो। हाँ। खाली बैठा है, जा भौजी के लियाए ना आवा। ना। का बा ना? मेहरारू तो ना आए। तब के आए? जब तक बंटवारा ना होइ जाए घरे के, तब तक मेहरारू ना आए। पगलाइ गया है का यार? अब चाहे जौन सोचे, चाहे पगलाइ गया होई, चाहे सनकियाइ गया होई, मेहरारू ना आए तो ना आए। का दिक्कत यह है तुमका? अरे इतना इतना बने खवावे चला, बतावा, हमरे बस के ना है ना, जा लिया आवा तू। का बा बताओ? कुछ ना, कहत ही जा भौजी के लिया आवा, ढेर दिन होइ गया, कहा कहाँ यार कहानी बतावा, कहाँ बाँट गया, ई भाऊ बताओ। तो सही कहा, कहा। का बाबू, लिया नहीं जाओ? अरे तू अपने के लिया आवा। तो यार जब देखा तो हमरे पे भागत रहत हैं यार। तो और का, जा लिया आवा। तू ही जा लिया आवा। अरे अबे ना आई है। ना है तोरे तो ना, ये बात हमारे लिया क्या है? धान लग गए तो आई है तो। आए तो हुआँ जाबे खाए कि हियाँ खाबे, बताओ बता। हो ये जाए तू खाई था। तू यार बड़वार है तो एके मतलब जितना दिन बोला करा, जा जा लिया आवत जा, समझा कि नहीं? एक काम कइ ल्या, हम तो कहते ही चला बाँट लेवा जाए सबके हुए अपन अपन। तोरे दिमाग में ये घूमत है, जब देखा तब बंटवारे के। अरे और का, जौन अटे सबके भारी रहत है, अपने अपने बने खवइये अलग होइ हैं तो। हाँ, ओतरा सही रहे, सब हैं? बंट गया, सब सही रहो। ओतरा इतना आदमी खवावे पर तो का मतलब है? उनके मुँह फूलत है, तोहरे के फूलत है, कतो उनके, कतो तोहरे, कतो हमरे के, इस तरह रहे ठीक रहे। बाँटे जानता है, सबका आराम रहे भैया, तुहू का आराम रहे, नहू का आराम रहे। तो जौन नैहरे भाग भाग फिर रही है ना, तो क्यों ना नैहरे रही है, तोका बताए, सब अपने अपने घर रही है, तोका बताए सही। ये परिवार बिखर गया, ये सब ना नीक लागत, ठीक है। तो बाबू कहा ओका ना यार। अरे हम तो कहिन देबे, लेकिन तुहू सब कहबे तबे होइ पाए। अब बड़कवा तू ही ना कुल अगुआ था, अगुआ। और का? पाछे यही। कहबे? कह दे का, हम तू वहाँ पीछे हमहू सब कहब ना। चला हमहू कह देती, का दिक्कत क्या है? चला। कहाँ है बाबू, पहले ही बतावा हमका। अरे ढेर दे देखा घर में है। दलनिया हम देख लेते ही पकौड़ा है का। क्या कह के आओ जैसे वो बताया। चला डोला, ये का हुआ? बाबू, का जनी कहाँ चला जात हैं? अरे। सब। बाबू, कहाँ गए रहा तू? गए रहे बेरन देखे। बाबू, कुछ काम रहन तोसे। ए, कौन काम है, बतौते ना। जरूरी काम रहन है। अरे, कवन जरूरी काम बा? लेकिन कैसे कही, कुछ समझ में ना आवे। अरे, मुँहे से कहा, कैसे और कैसे कहबे? बात ऐसी है कि बोलबे कुछ? हैं? का बताई, मुँह से फुटते ना, कैसे कही हम बतिया। तो भाग जा हियाँ से, न बतावे के होए तो। तो का करे आज बैठा? घूमत हा सबके हुआँ कहे, कह दा कहे कि जाए बेरन खेते के देख ले, पानी सानी बरसत आए बहाए ना। बाबू जौन अटे, वो हमका अलग कइ दे। का? का कहे, फिर से कहो? वो कहे कि दुल्हन कहत रहे कि हमका अलग कइ दिया। अलग कइ दी? हाँ, कइ दे बाबू, कहत रही। अब और सब? जब तक अबे हम ही ना, तब तक केहू ना अलग हो गया, एका बताइ देत ही। और ढेर कहानी जिन केरा। वो बाबू ढेर जने के बने खवावे पड़त कहत रही पुरखिन हमरे। मतलब हम पाले पोसे ढेर जने के बनाए खियाए, तीन तीन जने के, तब जौन टे नाही, और आज जौन टे सबको बनवे खियावे पड़ता है, तो उनका भारी पड़ता है। हम ना कहत रहे बाबू, मेहरारू हमरे कहत रही एह तरह। तो वही कहती, तू के हो सका है वाला? तो ये तो बतिये है ना, कहे कि जब तक अलग न होबे तब तक आउबे ना हम नैहरे से। मतलब मेहरारू तोहरे खोपड़ी पे चढ़ के बोलत है। नहीं। ना? ये बात क्या है ना? मतलब हम यही दिन भरे तोहका सबे के पाले पोसे ना। कह ले जौन। कसो? काव कहत है? अब इन्हें पूछा, हम तो कुछ नहीं कहते हैं। ये तो कहत हाँ कि अलग कइ दे। तो हम आऊ ये कहत, हम तो कोई दावत जाते रहे, जब सुने माँ दिमाग खराब हो गया है। अब जौन कहत हाँ करा, का करबे बाबू? इनके मति मार गए है और कुछ ना है। वो नहीं भौजी, इनके घुमा दे यहाँ, और कबो इस तरह भाव ना है बाबू, जानता है। ये अलग होई के हाथी घोड़ा बांध लेंगे, हमहू देखब। नहीं ना है, प्रतापो प्लान बना लिए यहाँ। एका मतलब पहले से ही सलाह भय रही का? दोनों जने जोट बनाए यहाँ। या देख ले, आऊगा। बैठा, बैठा, तू बैठा। का भा होई गया? वाह, फैसला सुने आए हैं। का कहत है तो कहत हाँ अलग कइ दे। वो तो सुबेरहिन से कहत हाँ। हम इनका कहे जा भौजी के लिया आवा, तब से कहत हाँ ना आई है जब तक बटे ना। हाँ। हाँ। तो तोहार का विचार है? अरे जब ये ना करत हाँ तो का हमहन बांट दे, छुट्टी मिलेगा। सब आपन आपन निकल लें, का मतलब है रोज रोज क्या हम करे? ठीक रहे बाबू। का ठीक रहे? अरे वो सरा एक जगह पावत रहे, तीन तीन जगह खाओ को तोहरो दोनों शरीर के टूट गया है, बन गया है आराम से। और का, जहाँ पहुँचा वहीं खा लिया। ईमानदारी करवा लिया। अरे तब तो कहिए कि जा उनके में खा, तू कहबा उनके में जा, वो कहिए उनके में जा। बच्चा खूब जानत ही, हमका जिंदगी अब झेले के बदा है। बना ना रहे तो कहा जावे के। जैसे मतलब खाना उना जेकर ना तैयार बा। जेकर बाबू, खाना रकम रकम पौवे खाना मान के चला। अबे का नान रे, जौन रकम रकम का अब नाही बनता है। अबे काहे बरे सब जनी, तीनों जनी पहुँचाए देहे बाटू मेहर नैहरे। हैं? सबका प्लान बा, खूब अच्छी तरह जानता ही बच्चा, तोहार से देख हम। प्लान काल तो आज नहीं तो कल होइन कहत, कह दा झंझटे खत्म। ठीक कहा था हमहू बाबू। सुकून से रहा, हमहू सब सुकून से रही। एक दिन हो जाए, अपना के रहे, अगर हो जाए तो ठीक है यार, नहीं तो बाद में जानता है, बहुत हरामी वहाँ है, सबे कौनो सही ना है। अपने आपसे मरिए कटिए का मतलब है? जवन मन कहे तवन करा यार, हमका जौन भोगे के है, हम तो भोगबे करब। ओमा का है? बाबू, तू ये पिचास से दूरे रहा तबे ठीक है। हाँ, सही कहत हा बच्चा। ई पिचाल से हमका बहुत पहले न दूर रहे के रहा। जब तोहार महतारी मर गए है ना, ओकरे बादे हमहू के पिचाल से दूर हो जाए के रहा। तब दर दर के ठोकर खाते, तब तोहे सबे के पता लागत ना। नहीं बाबू, तोका कौनो चीज दिक्कत ना आवे देवे का जान ले। काहे छोटवार हम बहुत ध्यान देता है। हम खूब जानत ही। चला। लेकिन हम इनके सबे कहे, अब हम ऊंचे होए पड़ता है। ना तो हम थोड़ी चाहते कि अलग हो जाए। जौन मन कहा जौन, जा यार, हियाँ से हमार दिमाग जिन खराब कर दे। जा, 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 भाग जा, जा हियाँ से। चला, मंजूरी है। जा, चला, हटा हियाँ से, हट जा सब केहू। का सोचे? का सोचे का? बबुआ को राय है, अलगा बिलगी हो जाए के, यही में कइ ले, का दिक्कत है? और एक काम करा, जेका तू समझा, ओका बुलवाए ले जौन अटे। हम तो बुलवा लेते ही मामा का। तो उनके बात बाबू मनबो करत हैं। तो ठीक है, बुलवाए ले जौन अटे फोन कइके। बुला लेता ही, और तू जेका मन कहा पे बुला ले है। यही लागे इस तरह मौका पाओगे ना, तोहरो इच्छा पूर होइए, बहुत दिन से चाहत रहे ना। अरे, तू सब चाहत रहे हैं। हेलो मामा, अच्छा राकेश, तई मामा के भेज देता तो। हाँ, मामा के भेज दे, बस ज़्यादा से ज़्यादा 10-15 मिनट काम है, बहुत इमरजेंसी काम है घर पे। हाँ, जल्दी जल्दी भेजा। आवत है? हाँ, मामा आवत है। चला ठीक है, अब जौन अटे बाबू कहि रहे हैं, करे के है तो करे के है, ठीक है? का सोचा हो? का सोचे का? बाबू कहिन देन कि जा बाँट ले। बाबू कह देन कि तू हलबुलान है यार। अरे बाबू कहेन ना अपने मन कइले, तो अपने मन का हम करते हैं। गुस्सा में कहेन, तू शुरू से कही थी नाटक बाँटे वाला, तोहिन तो उधिरान हा। तोहार का मन कहा था, तू बताओ। सबके राय है, अगर तोहार राय का है, पहले ही बताओ हमका। अरे का सबके तू बाँट लेबे, तू तो हमारा अलग वैसे न होई। हम कहा थे ये तरह मौका ना आए जौन अटे, ठीक है? कइ ले जौन कुछ कर अलगे बिलगी कइ ले, फायदे में सब तू रहबे, जानते कि नहीं? तो बोलवाए है केहू का? हम ना बोलवाए, मामा के जौना बोलवाए हैं। अब तुहूँ अगर के तोहार हितिक व्यवहारिक होन, तो बोलवाए ले जौन अटे। तो हमहू चलते हैं, नहीं दादी के बोलाए ले। तो बोलवाए ले। ज्यादा बन बटोर करे कौनो मतलब है ना। और का जानता है, जरूरी रहने यार। वो अलगाव करावत ही बढ़िया। ना? कह दी उनका बोलाए आई। बुलावा, उनके बात सब मानत हैं। मिल गई खुशी तो कर ना। अरे जैसे हमहिन अकेल खुशी मिली है, तुहूँ दू जने खुशी मिली है, हमहिन अकेल नहीं। अम्मी। हाँ, का भा? वो फूफा के बेटवा फोन करे रहे, मंगल। हाँ। कहन बहुत फूफा, बाबू के अपने भेज देते हैं। हाँ। बाबू वहाँ ना है? नाही, वो ना है, तो गाँव का तो काम से। तो चला आओ, चलिए, हम तो कहें बहुत जरूरी काम है। कुछ बताए ना? कुछ बताए ना, कहें बहुत जरूरी है। चला फिर देख ली। हाँ। कहीं कह रहे हैं, उनको बता देख रहा हूँ कुछ। करें जौन मन कहा इनके से लेके। बाबू, आ गई माई। कस बड़की माई, तू कैसे? ऐसे चली आए हैं। बंटवारवा होए ना? हाँ? बंटवारा। अच्छा करे हैं, इनका लिया आवे। हाँ। मनोज हरे मामी मामा के बुलाए हैं, मामा का। अच्छा, मतलब पूरी पंचायत इकट्ठा करता है। तो वह हम कहन, हम हो, तुम कहे रुका, दादी के बुला लेते ही भाई। वाह, वाह भाई, वाह, वाह। नहीं, ठीक है, ठीक है, जौन करता है तू सब बहुत बढ़िया करता है। सही है ना? नहीं, नहीं, सब एकदम सही है, जान्या, बहुत सही जाता है। ठीक है। चला, ठीक है। यही पर राजी यहाँ तो बंटवारा पर देखी कैसे बंटवारा होत है, ये मऊ आए हैं। चला ठीक है, देख ले का करे के है। तो कहाँ गए, बुला ले सबका, वो बातचीत हो, खत्म करा। हाँ, का करे के है हमें? हाँ, हमहू फुर्सत पाई। जा, जा। मामी तो वहीं आई गई, मामी, हाँ, वहाँ तो गई। अच्छा। ठीक है, बुद्धि दे रहा। भाई, नमस्ते मामी। नमस्ते। रुका, कुर्सी पे। ले ला कुर्सी। का होता है? का होता है का? कैसे आज? बस फोन के रहन ना, तो उहे के कहन चला, आदमी तो कोई और बुलावे, चले गए। चला हुआ है। चलिए। कोई ना रहन का? ना ही, ना ही। अच्छा। कथा बरे बुलाए न, बताए ना रहन ना? ये का कुछ ना कहन, बहुत जरूरी है, हम कहीं देखी का बात क्या है। ये सब बंटवारा करे बरे बुलाए यहाँ तोहका ना। अच्छा। बुलाए रहन उनका, लेकिन वो ना रहन तो तू सोचू अर्जेंट है कौनो तो वैसे। अब हमका काहे थोड़ो बतन बंटवारा करे के है, नहीं तो हम का करे, उबे करे। अपन घरे के बात रही, अपन बंटवारा करते हैं। चला ठीक है, तो अपन जैसे हो, अपन सब जाओ, बढ़िया है, इतना कहे खोए कि हमरे केहू नहीं रहा है, मामी मामा पदवी होत ही। ठीक है भाई, अब जब सब उही पुतारू वहाँ बड़की माई त अपन बाँटें, का करे के है? ओमा का करे के है? तीन कमरा है, एक कमरा ले लेत ही। हाँ। तख्ता है। हाँ। एक ठे हुई है। खटिया हुआ दो ठे बा। तो हमहू कुछ रहे कि बस? तीन जने तो ले लेता है, इनका ही सुबह। ए, इहें लेट जावा कर, इहें का ना, छत खाली रहा, हुआं लेट गई, इहें जाए। अच्छा, मतलब तोरे के जाए त दरवाजा खटखटावे, बोलावे तो लेटे के पही, नहीं तो नहीं। चार पूरा लागे, तीन ठिन लागे, नहु तो हिस्सा चाही। तो हमरे सबके में तो रही है एक एक दिन बाबू। एक एक दिन रहे, पूरा हो जाए। इनका अलग से रहे, इनका जब मर्जी रहे, अपन बनाइए खाइए जोन। ना, हमरे सबके रहते हुए तीनों जने के हाँ। चूल्हा ना जले दे बाबू के, हम सबके कितना भी नहीं आए। जब इतना सोचे हो तो सथवे रहते फिर। एक मिनट, अब बड़की माई तू बतावा। चूल्हा ना जले देबे, भले ना चूल्हा जले देबे, लेकिन हिस्सा तो इनका लागे। तो ऐसे ना करा इनका फूफा। हिस्सा कुल लागे, बिना कब्जा कहाँ है हमार लड़का ना रहे भाई, हिस्सा तो इनका लागे। तो ऐसे ना करा फूफा। का? 4 महीना ये रहा खियावे तोहका। हाँ। 4 महीना ये खियावे, हाँ। 4 महीना ये खियावे तोहका। का दादी? चला, यो सही है, खियावे। सेवा चला, का करे, खियावे। रहा फिर अपन 4-4 महीना। तो नहीं के शुरू होए बड़ा नहीं है। बाबू, हम कहा तोका दिक्कत एको पैसा के न होए देबे का, मान के चल्या। जौन खाब, उहे खउबे, मान के चल्या। टेंशन तू लेहा जिन तिनको, हम कहते ही। पहले तो ही ना वो है, पहले तो स्टार्ट है, हम तो आखिरी यही। हाँ, हम खवाओ, टेंशन तू जिन ल्या। चला ठीक है बाबू, हाँ। पूछ ले अपन। और वो जौन ससुररिया बीचे बीचे में चला जाता था 10 दिन में ना। तो यार, दू जने तू तो वहाँ। लिया जाए के परे। 4 महीना आप तोका देखे क्या, कैसे देखबे ओका आप जाने? हाँ, पारी लागे 4 महीना का। यार, तू सब तो आए का दिन देख सकत है, मान ला कतो हम चला गए। ऐसा ना होए। हैं? अपनी अपनी ओसरी सब हाँ, 4 महीना खड़ा रहा। ऐ ना, ना कि तू चला गया, 10 दिन ससुरारी रहा, तो कहाँ कौन के ओसरी में रहे हैं? तू ही में तो लड़के लटक गा हमार। ना भैया, इतना ही। कहो ये साहब, तू दू जने यार, मान ला कि तो हम ससुरारी चला गए। फैसला होए, सब एकदम अच्छा, साफ तो साफ। सबको फैसला कइ लिहा अपन अपन? हाँ बाबू, सब एकदम हाँ? फाइनल है। अब हमार फैसला सुना, हम फैसला सुनावत ही अब तोहका सबे का। हम केहू का न रहब 4-4 महीना। तीनों जने निकल जा, एक जने आवा हमरे साथे 4 महीना रहा, फिर आवा 4 महीना रहा, फिर आवा 4 महीना रहा। ऐस न होए हम तोहरे साथे आउब 4 महीना रहब। जेका रहइ क होए हमरे में उ 4 महीना आवे रहइ, बाकी दुइ जने आपन व्यवस्था देख लिया, एका सोच समझ लिया खूब कायदे से। गलत कहत होई बताऊ। नहीं, सही है, बस सब तोहरे हाथन बा, इनका सबके का बा? देबा त पइहें, न देबा न पइहें। ये सब आए यहाँ हो, ये तो हमका बेवकूफ समझे। ई तो हमका गलत लाग है नहीं कि जब 4-4 महीना कोसरी बटी तबे। तो यही ईमानदारी कइले तू सबे तीनों जने। बोला। जौने कहत हाँ। ठीक है, जौन फूफा कहत हाँ, उहे ठीक है, कहो। ते तो बतिया एक्किन होती है। अब चाहे बतिया एक होय, चाहे बतिया दुइ होय, और चाहे तीन होय, ओसी हमसी मतलब नाय ना। अब हम आपन फैसला सुनाए ही। ई राम के मर्जी हो, नान्हे से पाले पोसे, बड़ा करे, इनका पढ़ावे, लिखावे, बियाह शादी करे, बाद में बाँट लेत, 4-4 महीना, 2-2 महीना कोसरी लगावे। मतलब हम कुकुर बिलार समझे अहा कि 2 महीना ऐसे पाला पोसा, बहावा रोटी, तोहार मोहार हम 4 महीना देखी, तोहार मोहार 4 महीना देखी। भाई, इनके सब तो मेहरारू नैहर रहवासी हैं, तो अपने अपने नैहर रह जाए, ओसरी पे चली आवे। जा, 4 महीना तू ससुरारी में अपने रहा, 4 महीना तू अपने ससुरारी में रहा, 4 महीना हियाँ रहा, जे कहे ओसरी वो हियाँ आ गया। मतलब एक बाप जानत हुआ तो तीन लड़के खवा दी, लेकिन तीन लड़के मिलके एक बाप को ना खवाए पावत है। खवावत तो वही 4-4 का खवावत है? ओसरी बांधत है। उहे चीजिया का। ई चीज ठीक रहा ने। ना, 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 अब हमार फैसला है। ई गलत फैसला। गलत फैसला है, तो तू आपन जा, सबको मजा करा ना। कहाँ जाब? फालतू जिन बोले। कहाँ जाब? चाहे जहाँ जा। बेटवा तो है ही, जाब। बेटवा है तो जैसे परमान है वैसे रहा। वैसे बतावा जात है। नहीं तो वस न होए। केस मान करबे का? बात जैसे हम कह दी, हमार अटल फैसला बा। ई नहीं माने। ना मंजूर है, जा हवा खा। आपन बनवा। लिखा पढ़ी, चाहे पुलिस थाना अदालत हो जाए, अगर हम अपने पे आ जाब, तो एका जान लेहा फिर, बताइ देत ही। हम कहत ही एक्को न देंगे तो का करबे? कैसे ना देंगे? ना दे वाली हम कहा। और नंगाई तू सब उतारू भार ना देंगे तो का करबे? हम कहत ही, ओ अलगावत हाँ जौन तू से ले भाग हा, उनके मुँहे में से कहा कि हम तोहरन का अलग करत ही, न खियाए पाउब, न पहिराए पाउब। तो बाबू, सबसे पहले हम ही रहब तोरे साथे 4 महीने। हाँ, तो बिल्कुल, हम तो कहे है, आपन समझ लिया। हमार सारा सामान बन जाए ही आराम से, धीरे धीरे। हाँ, तो बनवा, हम तो अबे कहत ही, पहले कहत रहे हैं। ठीक है भैया। तो हम रहब यार, का हम साथे रहब। अरे, तुम छोटवा रही, अब पहले हमहिन के रह जा 4 महीने। का पहले बड़वार हम बाटे, पहले हम रहबे, ठीक है? अगला दिन रहब हम पहले। पहले हम रहबे, दिमाग ना खराब कर, सबसे पहले हम ने के रखे अलगा बिलगी के, तो हम रहब साथे। करे है बंटवारा, पहले हम रहबे। सही चलत रहा। ये बाबू का तो ईमानदारी ना करते, ने फोड़वा लिए खोपड़ी, सीधी बात यह है। पहले हम रहबे। तू दुइ जने सही रहबे। हाँ, हम सही रहब, तू जौन कहबे उहे कहो। तू ये सही रहबे। हाँ। हम इनका मजा चखा देई ना। एकदम, यही शुरू करें। तू चला जा ससुरारी, 4 महीना तू अपने ससुरारी में रहा, जाने भाई, उहू मेहरारू बा, कुछ उहुक तो बा, सास ससुर जौन सिखावत हाँ, तो जा वहीं 4 महीना डेरा डाल दे, खुदे उबिया जी हो, नहुक न रह देंगे, जा। बुद्धि सिखा मूर्ख, बुद्धि सिखा, समझा? पहले तुहिन तो कहा कि हमार मेहरारू नहीं आए बिना लगाने। ना, ये हुआं से आवत है फोन। सुन ले बड़की माई, ए तू जा, जब मेहरारू कहती है ना, तो तू जा वहीं रहा ना, 4 महीने जब वहीं डटा रहबे ना, बूढ़ा बुढ़ऊ खुदे तोहरे उबियाई के कहिए जा लियाई के इनका, तब वो माई के माथ छू लेंगे। बुद्धि सीख रे, बुद्धि सीख, हरामखोर। ये मेहरारू जब जौन जौन कहे तौन तौन मन में हम कही तो मान मेहरारू कहा, लेकिन वजह वजह से। वह हाल यह है, कुकरी गोहिए से बिथराई जा सकते। तो जाते लिया आवे फिर हम आ जाए। जौन मन कहा तौन करा, अब हम होई गए। अब हमार अलग है, हम सब वही एक। हमार सब फाइनल है, बाकी तो का जैसे अबे समय बा बच्चा का जान ला, ईमानदारी से सच्चाई से अगर साथे रहे खोए तो रहा, साथे रहे खोए तो नहीं तो बस वह हाल रहे। तू सबे यही बिना फोन करे, ये कि जाइन करे बिना हमका सबे का? ना रे बाबू, जो ना, ई सब छोड़ा, जैसे चलत रहा, जैसे वो तोहरे ऊपर बा, हमसे मतलब ना है ना। हम दे देब खेत बारी अधिया, आराम से ठाट से मोछा ऐंठ के घूमब, हमका का है? उनका कौन बिटिया बेटवा बियाह है क्या है? हो गया है, हमारा बीत गया है। अलगा बिलगी ना, जैसे चलत रहा वैसे चले फिर। अब नाव जिन लेहा फिर। नहीं। नाव जिन लेहा कि हमार मेहरारू नहीं आए, हम अलग हो। नहीं माई, ये अब ना होए। हाँ? कल लिया है बाबू। तू ही कहा था तो उन्होंने दोनों तो आ अरे जाते। जे बड़ा होई के कहा था तो सब छोट है ये हैं। छोट है तो भगवे करी है। चला, जैसे मन कहा वैसे कर जा, अब हम जात हैं। जा, लेकिन लिया आवा उनका। हम जात ही बहिने लिया आवा। जा फिर, जा, जा, चला। चला भैया, हरकेश, आओ जल्दी। अरे रहा आज। का रही यार, तोहरे घर देखा तो किचाहिन होत है। अरे किचाहिन का, बाय बाटू तो रहा। देखा था, मौसमो खराब है, गाड़ी वहीं खड़ी करे के पड़ा। उनके दुआरे खड़ी करे, पैदल आवत है। चला फिर निकल जा, अब का बताई। हाँ, फरार रहन।